यही हम पैसवा धरे रहे, पैसवा का भवा? अबे हम सुबेरवा देखे रहे। हाँ, बतावा, चलती उनसे पूछब, हमार पैसा कहाँ भवा? हे हो, झोलवा में पैसा धरे, का भवा पैसवा? ए, सुनत हा? इतना सुन। का भवा? हाँ? हम पैसा धरे रहे झोलवा में, का भवा हमार पैसवा? हम का जानी का पैसा तोहार? बतावा त, बताई तो कहाँ? हम ना जानी पैसा तोहार। इज्जत से कहा थे, मने नहीं बताई थे हमार पैसा का भवा। ए, तोर बात का हो, हम जानी का तोहार पैसा कहाँ, कहाँ ना है? तू ना मनबा। का भा? बतावा, बतावा का पैसा? पैसा का भवा? लकड़ू के उधार दे दे। कैसी पूछ पैसवा दिहा तू? कमाए न धमाए के दान देत है तू? गया ते मांग लेते, अब तक बात वैसे छोलक नहीं आई। हमका नैहरे जाए के रहा, कहाँ जाई हम नैहरे? जाते ही जाने को नहीं आई। हाँ, सुबह जात सुबह है, मारे बिना लगबू। पैसा लिए लौटा मत, यहो जान लिए। इनका लकड़ू ससुर के हम पैसा दे दे बाटी, अब मेरा लात हम खात बाटी। का किया जाए, समझाई नहीं बात सारे के। दाई फंसाता है हम। एका सारे के पैसा देख हम परेशान होते हैं। मेहरारू से मार खाइस, एकरे चक्कर में लाते गोड़ तोड़ ले अपन। दिमाग सनका दे है एकदम। मार तो हाथ गोड़ तोड़ धइए कहाँ हमार। रोज करेलू नखड़वा हमरे रानी हो, कमइबै ना त खइबू का? लकड़ू भैया जय राम। का रे सारे तोका? तोहरे आगे हाथ जोड़, तोहरे गोड़े गिरते भाई, हमार पैसा दे दे। भा भेंसार सबेरे सबेरे ससुर चला आई गया। भाई साहब, पैसा दे खरीद ना ले यहाँ। 15 दिन कह के लिए आए रहा भाई, 1 साल हो गयो बाटे। अबे हमरे गेहूं में खाद ना डलान बाटे। हमार मेहरारू रोज हमका मारा था, लात खाई का आई। तो हमार पैसा चुप मार जाना कि नहीं? ना देब का करबे? ऐसे दिन का भाई अपने मेहरारू से पैसा चुरा के तोहन दे रहे, जाना कि नहीं? हाँ? हाँ, आए नहीं बैगन। तोहरे रही, तू देहे रहा। हमरे जब रुपये होए तब देब। हट चला जा। चार मनई से बेइज्जती करावत है सबेरे सबेरे। जा हटा, हटा। अरे यार लकड़ू भाई, ये गलत बोलत है यार तू। वह दिन तू गाड़ी लेहा, घर बनवाया, घर बनवावत दाई गाड़ी ले दाई, तोहरे पास पैसा रही, हमार देख तोहरे पैसे नहीं बाटे। देखा भाई, ये गाड़ी के नाम जिन हमरे दुआरे आई है। तोहार लड़किया दुबई रहत है, तोहाई कवन रुपये कमी जौन दौड़ावा सबेरे सबेरे। अरे यार, हमें कमी ना रुपये, जाना कि ना, मेहरारू कमी बाटे, उ नैहरे जात बाटे मांगे, जाना कि नहीं? अरे तू मेहरारू को देता ना। मेहरारू देता ना, जब रहे तब देब ओका, तू देबा कि नहीं पैसे, बताओ कि नहीं? कहा तही ने लेही देब। अरे यार, कब देब? जब मर जाबा तब देबा तू। यार, कहाँ रोज दौड़ के आवत इनके खिए सबेरवा सबेरवा? लागत कौनो बात बा का? चली देखी ते। अरे यार, दे पैसा लकड़ू जाना कि नहीं? दे भाई यार, तू चला जा। चला जा। कहाँ यार बंटी भैया, 2-3 दिन से देखत है तू इनके खिए का करे आवत है यार लगातार सबेरे सबेरे? अरे यार कोलाई भैया, इनका 1000 रुपये दे रहे हम, आज साल भे होइ गयो हमार देन नाय, बेईमान साला। अब तू ज्यादा बोलत है और ये चला जा। तू यार भैया देवाओ पैसा हमार जाना कि नहीं? वो कहाँ से देवाई ही? अरे यार सपोर्टर हम देवा नहीं पावत हैं। और सपोर्टर? सपोर्टर जना है। ये चुनाव लड़त है तोहार सपोर्टर है ये। अरे यार बंटी भैया, हाँ। का इनके चक्कर में पड़ा है तू? इनकर हिसाबे किताब दूसर बे यार। आज तक जेकर पैसा ले लेहन देबे नाहीं भन तोहर लग भाग जाई। हाँ जान ला, जाए चौराहे से मांग पी थी। हो सके तू अपन पैसा भूल जाए। अरे यार कोलाई भैया तोहरे आगे हाथ जोड़ता ही, हमार पैसा इनसे देवाज भाई। अगर हमार मेहरारू जान के पैसा नहीं देही है ना, बहुत मार मारे हमका। अबे सुबेरे लात जूता खाई के आवत ही होती हम, तब इनसे आई पैसे मांगे हम। देवाज यार भाई के। सुना? हाँ। एक काम करा। हाँ। आवा चली बागी कैटी। हाँ। वहीं बैठा जाए, तब तोहार हिसाब किताब होई। हाँ भाई, चला। जा, जा, जा। आवा तो हो, सबेरे भाई, सबेरे हम अपन काम करत, तब जाना कि नहीं? हटे। सुना यार, पैसा के बात आए, तीनों जने चले पड़े। हाँ, चला ये, चला, चला। आवा तो तोहर से हिसाब क्लियर कर देगा। हाँ सबेरे यार। सबेरे काम करत रहे, तू सुबह आई है, हमार टाइम खराब कराई। बोलाई भाई, ये दरवाजे तोहरे के गुलाबी बजाई दी यार। हाँ, जा तू गुलाबी में बजाओ भोसड़ी के। हाँ, बैठे बताइए, आवा। हाँ, हाँ, बैठे, बैठे। बैठे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बतावा। अरे कोलाई भाई, ये तोहरे आगे हाथ जोड़ता ही, हमार पैसे देवाज भाई, अगर हमार मेहरारू जान जाए कि न देही पैसा ना, हमार नोटा डाब के मार डाल भाई, देवाए दे भाई। सुन सारे, चुप। सुन पहले। हाँ। ए, इतना निक मनई यहाँ ना, पूरा क्षेत्र वो देखत है, पहले हर देख, पूरा क्षेत्र देखत है ना, ऐसन कौनो घर न बाकी होए, जेकरे घर से उधार न ले होए। ये देखा, हियाँ ज्यादा चौधरियाना जिन देखावा। बड़का ईमानदार बना है, पैसा ओकर लेहा दे दे। हाँ। ज्यादा चौधरियाना हियाँ जिन करे, चुप मार चला जा। पैसा लेही ने, हमार जान न लेही। रुपये देहे हैं, रुपये लेइहीं, जब होए तब देब। कुछ ज्यादा चौधरिया न करे कोई, तू चुप मार चला जा। गेहूं बोए ही, अब गेहूं काटब, माड़ब, तब देब इनका बेचे के बाद। देखा बंटी भैया, सार है बहुत बेईमान। अब तोका उधार दे तो सोच समझ के दे चाहे। अरे यार। कैसे बा, कैसे ना है। अरे कोलाई भैया, देवाई देता यार, भैया तोहरे गोड़े गिरे। अरे यार, ई बेईमान है, जेकर पैसा ले ले बाद तक देहे ना आइबे, तोका सोच समझ के पैसा दे चाहे। कहाँ का जान तोहर बतिया मान ले, का देवाई दे यार भैया। का भैया? ज्यादा बकैती तू करता है। देवाई दे यार। पैसा आज का आज एक चाहे। पैसा ना देब यार एक हम। हाँ, पैसा देबै, एक हफ्ता के हमें समय चाहे, हम तब पैसे एकर दे देबै। पैसा आज के आज चाहे एका। आज हम ना देब, जा, जवन करे कोई कल तू। ना देब। इनका हम बहुत समय दे चुके बाटी, एक साल तो 15 दिन के लिए आ रहे हैं। बतावा। एक हफ्ता के समय लेब तब देब, ना जवन करे कोई कल जा। फिर हफ्ता भर ले ही तो डकाई दे साल में। अच्छा, एक काम करे तू, चला एक हफ्ता कहा था, तो एक हफ्ता देख ले। अरे यार भैया, छुच्छे आते जाते मेहरारू मार गिराए थे हमका। चला हम देवा देबे, एक हफ्ता कहे है ना। अरे यार भैया, देवा देता, तोरे गोड़े गिरी भाई। आवा देख ले, आवा। लगावा जल्दी से। अरे हिच तू जोर ना ने कहा तो शरीर में, खाए में झगु झगु बाटू। लाज नाहीं लागत पतोह से खिंचवावत है। नाहीं पतोह के सबेरे आई है। हाँ। तब तोहार बाप के खेत बारी बा कि नाहीं, खेत बारी गोरू बछरू बाटन। बोल बालो। जाना था ना, मेरी बहन करवाए हुए थे। हाँ, वैसे रह तू। तौल का। ठीक है? खींचा तहन चिल्ला जिन। जा सार, भले ना दे पैसवा। जब होए सारे दे, आज कल देबे करे। पैसो तो हमार बनाई बाटे, कौनो दिक्कत ना बाटे। जंगल तो है ना, बहनी। तोहरे बा, तोहरे हमार दिक्कत बा। बोलत ज्यादा तो। नाही, काम कर चिकना ज्यादा। ना बोले बढ़ जाता। बोल, खूब बोल ले। ई सार का रोत रे? पैसा, अब वो काहे रोत है? कुछ नहीं। पैसवा हमार, पैसवा। पैसवा नहीं दे। पैसा नहीं मिला। काहे मार दे करे? पैसा धरे रहे ना, चुरा के दूसरे के दे दे हमार पैसा। उधार दे बाबू, उधार दे। मार खा सारे से तू। उधार दे इज्जत से जितना पूरा बाल का बा। ए बुढ़ऊ, चला चाय बनाते पिया। चल रे, जा सारे से। अब को सारे। जब तू बाप के मार तो मेहरारू काहे मारे? कोई कोई बालक चलते बालक मार मुआई दे। हाँ सारे को। मिले घरे में इनके बताए दे अकेले ने। बुढ़वा सार को चाय पिए, अभी हम चली कोयर बाली। या आज बल बन कर भाई, करो अपन बली, चलते वो घूमे, बली अब बाल दे भाई।